तू सारे तीनों जने ना कलंक पैदा भा, जेका कहथिन कलंक। तुहका तीनों जने के मारब जरूर, चाहे तुहका सबका मार के हमका 14 साल जेल जाए के पड़े, लेकिन मारब जरूर। सारे तुन्हन के का जरूरत रही, का जरूरत रही बताओ? चौधरी हियाँ जाके चोरी कैले है, बताओ। सुना बाबू, चौधरी हियाँ चोरी करीन है तो रामपद के बिटिया के नतनी के बेटवा के बियाह कराइन है। बताओ, पुण्य करीन है। सुना बाबू, जब श्रीवास्तव पूरा घर लूटिन है तो संदीप डोमा पारा के साथे सेटरिंग करिन है, तब आर राम मिलन के पूरा घर बना है। ऐसे सारे से पूछा ही का करिस। चलते अब बता का करे हैं। अरे बाबू, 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 अबहिन तुका पते न होए। जिंदगी में बाप बड़ा न भैया, सबसे बड़ी रुपया, जानता है? सुना बाबू, आजकल ऐसा जमाना है ना कि जेकरे पास पैसा है, दुनिया वही के पीछे भागत ही है, ठीक है? और सब ई ना पूछते हैं, रुपया कहाँ से आवा बाटे, चाहे चोरी के, चाहे चमारी के, चाहे डकैती के, चाहे दलाली के, चाहे धांधागिर्दी के, चाहे जैसे। और तुका बताई, आज गुप्ता के हियाँ चोरी करबे। तू सब जने एक्को पैसा के टेंशन लेहा ना, हम बहिरे खड़ा बाटिन, कुछ मिलक नाही बे? मिला है, मिला है। और चला ठीक है, लइके निकरा जल्दी। हाँ, तो खोलवा गेटवा। निकर बे, निकर, जल्दी निकर सारे, निकर। जल्दी निकल, नहीं तो वो आई थी। का का पाए बे? यह देखा, लंबा हरी मैडम लंबा, तेरी जान कसम ले लंबा। पहले देखे देबा ससुरी कौनो चीज के आटे। हम अबे, ई तो यार गर्भवती महिलाओं के लिए है, पागल। अरे यार, आपन बकरियो त कोरावत है, ओका पिया दिए जे ई वाली टनिक है ना, तो 12-13 बच्चा दे इकट्ठा है। सही कहता है यार, बहुत कोरावती है। हाँ। चाहे एक दो ठी देती है, हुअन 12-13 ठी दे। पूरा ही पारी है। चला पहले छगड़ी के पियावे। चला। यार, हमका लागत नान की कोरावती है। अरे, तू ओकरे पेटवा में हला है। यार, फिर भी बहुत छोट लागत बा यार। अरे, तो मेहरारुओ तो छोटी होत ही, तो उनके कैसे लड़िका पैदा हो जाते 10-10, 20-20 ठी? बात में तोहरे दम यहाँ है। एका लइके आवा, हमरे लगे लइके आवा एका। पियाई एका बुजरी का। लइके आ बे। यार, एका केतना पियावे का है? हमका लागत ना एका 5 ml पियावे का है। नहीं यार, 8 ml पियावे का है। अरे यार, इतना पिया देबा, तुरंते बच्चा दे दे। एका 2.5 ml पिया। 2.5 ml तो ला निकाला 2.5 ml। हमका दिया। हे, बहुत ज्यादा यहर वहर करबू ना, ऐसे दाब देब, मर जाबू तुरंत। कल्लू चिकवा बोला में 2 मिनट ना लागे, निकाला यार 2.5 ml तुरंत। हमू बाबा तही। हाँ। हे। ले, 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 पियो, ले, पियो, पियो, हाँ। मोहना बाबा बे। ए, पी लिहिस, पी लिहिस, पी लिहिस, पी लिहिस, पी लिहिस। जा, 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 नहीं ठीक, बच्चा दे मारे सारे अब हैं। दम लिया थोड़ी देर। चला। हे यार, ढक्कन। इंटरनेशनल। आ गया, छा गया आपके गली में, आपके मोहल्ले में, गर्मी में पहनने वाले नई नई डिजाइनों में सूती चड्ढी, बंडी, चोली, चेकदार कपड़ा, जो कि बहुत ही कम दामों में मिलेगा हमारे यहाँ। तो जल्दी से चले आइए। आवा, आवा, हे भौजी, आवा, का करे शर्मात यहाँ? बहुत कम दाम में बाटे। आवा, तुमका बहुत कमे दाम में दे देब, जानती है? हाँ, आवा। देखा, हम केहू के सामने घूंघट उंघट खोली त ना, अपने परिवार में हम घूंघट उठाउब ना। देख, कौन कौन कपड़ा लावा बाटे, तू बतावा। कौन तुमका लिए का है, बतउबू? हमका वो नहीं, टिंकू के पापा के बरे एक ठो लिए का, चड्ढा वड्ढा है ना एको? चड्ढा एक ठी है, बहुत ब्रांडेड चड्ढा अटे। हाँ। हियाँ से हियाँ तक देखा, इंटरलॉक एक लाइन से मारा है कि ना है? अरे, एक सिलानी खुल जाती है, एक बार पहने के बाद झाड़े जाइए, सब कुछ खत्म हो जाए। अरे, एहमा मियानी लागी है, का आवाज देखाती है? अरे, टिड्डू का अम्मा, एका देखा ही ठीक लागत है कि ना है? हाँ, बहिनी, ठीक तो लागत है, मियानी वानी है। हाँ, लेकिन एके दमुआ केतने के दियत है एका तू? अरे, तू जेतने के बोल देबू, ओतने के देब। माल उतारे, गाड़ी से उतारे, यही अलीगंज से उतारी न है, वही आवा ही बेचे। अच्छा, अच्छा, और कुछ रखे है कि नहीं? ई वाला देखा, बुसटिया चेकदार है, ई नई लॉन्च भया, अबे कंपनी में नई आई है। अरे भक्ते, हमरे लड़का वड़का ना नेती होइए बाटे, अभी बाद में होई, उ तो बाद में लेबे। एक ठे चोली रखे ही, लेबू? अरे बहुत ही मेहंदरा हमका लागे। तू सही सही बतावा, एके केतना केतना रुपया एके लेबा? अरे भौजी, तू रुपया के बात ना करा, तू जेतना दइ देबू ओतना हम लइ लेब। अगर यहू में ना खुशी हुआ, तू दुनो जनी आपन नंबर दे दा, बस तू सब कपड़ा लइ जा। अरे चिंटू बाबा, देखत है, महेंद्रपन करत है, पकड़ा एका, पकड़ा, पकड़ा। आवा चिंटू बाबा, पकड़ लिए। ओए, ओए। अरे तूफानों में साहिल बड़ी मुश्किल से मिलते हैं और दिल से दिल बड़ी मुश्किल से। गुप्ता जी सोवत हैं। अब का करे का है, अपने सबका पता है। इनके पिछवाड़े में गोली मारे का है। चुप सारे, गलत बात नाही। तब? ऐसे सीधा चले का है इनके घरे में, और जौने पेटी में रुपया रखी है, वही पेटी पकड़े का है और लइके फरहर। फरहर होइ जाए का है। और पहिले हम लइ जाब। चिंटू के अम्मा, घोर के पानी लो तो, पियास लगी है। अबे हम तो बहुत देर डेराइ गइन बे। अबे हम खुदइ जानी फांसी जावा जाई। अगर फांसी जावा जात बाबा ना, तो बहुत होइ जात बेकार। ए बे, जा पानी लेके आओ, जा। पानी लेके आओ, सारे। ला पानी पिया, निचवा रख देता है, पनिया पी ले, ठीक है? ठीक है, पी लेबे पनिया। एका ताला तू अपने दांते से टूट डाया। अगर गोली मारत तो गोली खतम हो जाए हमन के। अरे यार, हमार दतवा एक ठे किनार है टूट गया। सारे 70 रुपया का नुकसान कराया। का पाया तू? अरे मालिक, तहा बरौनिया ज्यादा मोट होई गई रही, सेट कर दी। अबे ससुर, गुप्तो बहिरे जानता सोवत है। भाई दिक्कत हुई, खटिया के नीचे देख कहूँ पेटी ओटी हुए। गोली मार दी का है हम? मार जा। आवाज चली जाए, हेरा। या मालिक, तोपिया पाइन, तोपिया। अरे सारे पिचकारी आटे, होली बीत गया होगा, हटाओ। अरे मालिक, ये हरिया देखा, पेटिया मिल गए। अरे उठती ना लेकिन। अरे सारे, हमा पूरा पैसे भरा बाटे। और का? चला। आराम आराम चले। सरदार, यहीं धरा, यही बहुत तगड़ी जगह है। सही कहत है यार, हियाँ जानता है, हियाँ पुलिस उलिस ना आ पाए। लेकिन एका उतरवाओ बे ससुर। अरे सरदार, बहुत ओजन यहाँ लेकिन। ओजन यहाँ पूरा सारे हमन गहना बाटे। सामने बैठा, बैठा। बैठा, अलथी पलथी मार लिया। देखा, तू दोनों जने हमार चेला है। हाँ। हम के ही? सरदार। सरदार। के ही हम? सरदार। हाँ, हम ही सरदार। तो एहमन जौन चीज निकरे, सबसे ज्यादा के ले? हम। सबसे ज्यादा के ले? हम, हम। सबसे ज्यादा के ले? हम। अरे यार, देखा, तू दोनों जने जब से पैदा भया, तोहका सबने चोरी के सिखाइस? तू। हाँ, तोहका सब जने का, अब सब चीज सिखाएन यार, तोहका सबने कितना बड़ा कइ दिहिन, इतना बड़ा चोर बना दिहिन। अब ठीक है, बात यह बंटवारा के ना, तो हम तीनों जने बराबर बराबर लेवा जाए, जौन चीज निकरे तीनों जने के बराबर बराबर रहे। लेकिन अब इतना बड़ा खजाना लाए ही, एमन पता नहीं का है। खोले से पहले ना एक बार दोनों जने गाना सुना दे, ठीक है? रिलिया बैरन पिया को ले जाए रे, कौन टिकटा में पिया मोरे अइहैं, पनिया बरसे टिकटा गली जाए रे। अरे, शांत, शांत, शांत। अब खुलेगी पेटी। ताली बजाओ सब लोग, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। शांत। देखा, एमन जौन चीज है तोहरे सबके सामने बाटे। अब एहमा से एका तू लैला। एका हम ना लेबै। एका हमहू न लेबै। का तुहिन लेबा? एका हम लइके का करब, तू ल्या। तोहरे मेहरारू के सदिया हो गया, दे देहा। तो हमरे मेहरारुआ नाटी है, वो पहिले दही हो गए। हे सारे, एका ले, ओका ले, एका ले, ओका ले, फट सारे। चेला के नाम पे धिक्कार है। ले बेटा, एका पहिर, पहिर एका पहिले। अबे, ई तो जैसे शेख चिल्ली लागत है। नाही बे, जैसे बे दुबई से आवा हुए लागत है ना। चल बैठ, बैठ बे। ये ना हमें जनात है। हट सारे। देखा, अब इनके बंटवारा तो होइगा, इनका मिल गा, ब्रांडेड कपड़ा मिला है इनका। ए, नाही गद्दारी, नाही गद्दारी, नाही, सारी चीज सब बांटब हम। देखा, अब तू देखा कितना नीक कपड़ा है, एका तू लैला, ठीक है? ई ब्रांडेड है सरदार, एका तू लिया। नाही यार, एका तू ल्या। एका तू ल्या। तुमका इतना मया आइत ससुर, एका तू पहिना। तुमका जान दे देब, लेकिन एका तुहिन का देब। चला ठीक है यार, लेकिन ई कहाँ पहिना जाए बे? ई हथवा में पहिरा जाए ना? हथवा से गटइया में बांध लिया। ऐसे? हाँ। सही कहा, गटइया में बांधा जाए। हाँ। ई देखा, ई का बा बे? मिसाइल। मिसाइल ना मा ससुर, ई आटे बंदूक जौन फ्री फायर में होत है, देखा ए, या। ई का हम लेबै। हाँ। अज्जू भाई के मारब यही जाए। एका तू लैला। ए, नाही। ई बतावा का बाटे? नौलखा हार। एका के ले? हम। एका के ले? हम। कहा सरदार के आटे? हम। अच्छा बतावा, एका के ले? हम। एका के ले? हम। कहा सरदार के आटे? तू। वाह देखा, वाह कितना बकुला उड़त है। देखा बकुला पूरी झुंड उड़त है, बकुलवा देखात है ना तोका सबका। बकुलवन के बीच में पनबुड्डी वहाँ, साराहची वहाँ, और वहाँ देखा तो वाह हाथी जात है पगला। अच्छा, हाथिया तो कुछ लगता है। Oh, no, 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 no. Hello भाई लोग, तो कैसे हो आप सब? आशा करता हूँ आप बहुत अच्छे होंगे। तो यार, इंस्टाग्राम पे इतना सपोर्ट करते हो भाई लोग, हमारा यूट्यूब पर भी थोड़ा सपोर्ट करो। तो कैसे लगी हमारी कॉमेडी वीडियो? अगर अच्छी लगी हो तो प्लीज़ लाइक करो और अपना सागर अकेला कॉमेडी चैनल सब्सक्राइब करो। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।